अल्लाह बेबे, अल्लाह बेबे। मैं तो आज पूरा इंडिया घूमती, पूरा इंडिया तो घूमती, पर दोस्त को पहले फ़ोन मिलाती। इंडिया में चोर ज़्यादा होती, इसलिए मैं पॉकेट में मोबाइल रखती। Oh, no, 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 no. अरे खबीस के बच्चा, तू किधर होती? तू किधर होती? मैं इधर तुम्हारे इंडिया में आती। तू भैंस को कोयर खिलाती, ये भैंस क्या होती? हाँ, जल्दी से आती, मैं इधर सड़क से पैदल आती, तू अपनी हेलीकॉप्टर लेके आती मेरे को लेने। मेरा पूरा पैर दुखती। हाँ, जल्दी जल्दी आती, मैं इधर क्या बोलती, बगिया के पुल पे बैठती। था काना जलाल, जा रहे हैं उसको लेने और देखते हैं कितना कैसे कैसे बोलता है। Oh, no, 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 no. हाँ, काना जलाल। हाँ, मेरा नाम काना दलाल होती, मैं सऊदी से आती। तुम कौन होती? तुम्हारे भाई का दोस्त होती है। तुम दोस्त होती, भाई का दोस्त? दोस्त, हाँ, भाई का दोस्त। तुम तो मेरा भी दोस्त होती। आती। ये साइकिल है, साइकिल। ये कैसे चलती? ये कुछ से नहीं, पैर से चलता। पैर से चलता, मेरे को बैठा के घुमाती? हाँ, चलो बैठाई के घुमाई दी। आवा, घुमाती तू। चलो आओ बैठो। नीक से चलाती ना इसको तू? हाँ, हाँ, बढ़िया। अरे मेरी बल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी बल्लो। में। हाँ, इस पे बैठो, सीट है। ऐसे बैठती, ऐसे बैठती? अरे नहीं हो काना जलाल। कैसे बैठती इस पे? सही से बैठो, ये से बैठो, यस। हाँ, कैसे? ये पहाड़ बैठो ढंग से। ऐसे बैठती, हाँ, ऐसे। दोनों पैर कैसे बैठो? अरे, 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 यार, हम यार बैठबो। अरे, तमन, अरे, अरे, खबीस की बच्चा, तू मेरे को गिराती। अरे, तो ये हम यार ढंग से बकैर के बैठो, तोहरे दुबई वाला और सऊदी वाला ना हुआ सीट। तू अच्छे से नहीं चला पाती। अरे, अभी चलाता हूँ। मेरे दोस्त को क्यों नहीं भेजी तू? चलो, चलो, बैठो, आओ, अच्छा, बैठो, आराम से ले चलब, आराम से, खूब आराम से, तू बैठो। पैदल लेके चलती, मैं इस पे बैठती। हाँ, हाँ, बैठो, बैठो, हाँ, ले चलो। चल, लेके चलती तू उधर। चलो, वहाँ तुम्हारे यहाँ हेलीकॉप्टर नहीं होती? हाँ, हाँ, चलो, घुमाई थे ना। हेलीकॉप्टर पे घुमाती मेरे को? हाँ, हाँ, घुमाता हूँ। चल, घुमाती तू। चलो, घुमाई बाय। तू मेरे से साइकिल चलवाती? अरे तो अपने तो चलावत बाटे, का करी हम? तू मेरे दोस्त को हेलीकॉप्टर से क्यों नहीं भेजती? अरे तो लई चली, कहा लई चली थे ना। हेलीकॉप्टर पे मेरे को बैठाती, घर पे उतारती सीधा। हाँ, अभी लई चली रे, बैठाई। लेके चलती है हेलीकॉप्टर पे। तुरंते यहाँ ले चली बाई की। लेके चलती तू। पूरा घुमाई दिया बैठाई के की। हाँ, घुमाती मेरे को हेलीकॉप्टर पे पूरा। ये सब, ये क्या होती? अरे, ये पेड़ हुआ है, पेड़, पेड़। ये पेड़ भी होती इधर? हाँ, ये पेड़ हुआ है। इससे क्या होती? इससे क्या होता? अरे, पेड़ हुआ है, लागत है खाए। क्या खाने वाला रहती इसमें? अरे, कुछ लागत है, तू है, सब ना जान पाइबू। दुबई वाले ये सब क्या होती? ये सब अरे, ये सब भैंसी खाए वाला हो, भैंस नहीं जानत हो वो। जौन पियत हो जनम गुड्डिया, दूधवा। और दूध, वो व्हाइट वाला दूध? हाँ, हाँ, दूध, दूध। दूध जानत हो ना? ये खाती वैसे? हाँ, हाँ, खात है, खात है। लेके चलती मेरे को तू। हाँ, चलो घुमाई दी तुम्हें पहले। घुमा दे। चलो तुम्हें अपने हेलीकॉप्टर में घुमाई दी। चलो। चला घुमाती तू। इसको यहीं आकर खड़ा करी पड़ी। खड़े करती इसको? हाँ, जौन हेलीकॉप्टर हमारे यहाँ आए ना पाए ना, ओके चले पड़े पैदल। ठीक, खबीस के बच्चा, तू मेरे को हेलीकॉप्टर में बैठाती। एक यहीं खड़ियाई दे, तुम्हें चलो अपने हेलीकॉप्टर में घुमाई दी। हमारे यहाँ का हेलीकॉप्टर बहुत बड़ा हेलीकॉप्टर। No, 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 no. बड़ा होती। बहुत बड़ा है। आओ। अल्लाह बेबे, अल्लाह बेबे। लाले ब्लाउज पे लाले सड़िया, हमर पियावा चलावे, पियावा चलावे, हमर पियावा चलावे डीजल। आज अपने घरे ले चली घुमाए लाई। महल घुमाते, महल। हाँ, हाँ, चलो बैठो। ये क्या होती? अरे, ये गाड़ी है यहाँ का, यहाँ का गाड़ी। ये गाड़ी होती? हाँ, हाँ, यूपी के गाड़ी हुआ ये CT 100। ये पानी से चलती, पानी से? पानी से, हाँ, पानी ना, पेट्रोल से चलती, पेट्रोल। यहाँ पे पेट्रोल महंगा होती? हाँ, पेट्रोल बहुत महंगा है यहाँ। तो मेरे दुबई से गाड़ी लेके लाती, उधर से पानी से चलती, पानी से। पानी से चलता? पानी से। ना तो यहाँ पेट्रोल से चलत बा। ठीक है, मेरे को बैठा के घुमाती। हाँ, चलो, ले चलिए अपने घरे, तुम्हें घुमाए लाई पहले। चल, तू बैठते पहले। खबीस के बच्चा, मध्यम चलाती तू। अरे ले चलित भाई, तू है। महल में लेके चलती मेरे को। हाँ, महल में ले चलित है। हवेली हुआ हमारा। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी। अल हबीबी, वल्ले वल्ले। अल हबीबी, अल हबीबी। कैसे चलाती है? हबीबी, वल्ले वल्ले। तुम्हारी महल किधर होती, मेरे को दिखती नहीं। महल हमार, यहाँ आई गयो। इतनी बड़ी महल तुम्हारी इंडिया में होती? हाँ, हाँ, अंदर चलो तब घुमाई तुम्हें। ये हमार वो घर हुआ, घर। इसको घर बोलती इंडिया में? हाँ, इंडिया में घर का कहते, घर। हमारे दुबई में इसको कोठा बोलती, कोठा। ये तो है, देखिए, दुबई में बड़ा बड़ा बिल्डिंग हुए, हमें से की जो ना मध्य भाई है हमारे सबके। ये बाथरूम होती तुम्हारे यहाँ की? हाँ, ये बाथरूम है। ये बाथरूम होती? हाँ। इसमें हगती? हाँ, ये हुआ घर। हाँ, ये हुआ महल। ये तो हमें से यहाँ कहा थे महल। बैठो, काना दलाल। मेरा नाम काना दलाल नहीं, खबीस का बच्चा। काना दलाल है, काना दलाल। अच्छा, काना दलाल। तब? खबीस के बच्चा, ये क्या होती तुम्हारे इंडिया में? अरे, ये कही जाता है सोफा, सोफा बेड। सोफा होती? हाँ, ये हमरे सबके यहाँ सोफा बेड हुई। ये तो बहुत लंबा होती। हाँ, तब ये हमरे सबके ऐसे रहती है, ये कुछ ना हुआ है भाई, और बड़ा बड़ा हमरे सबके यहाँ रहत है सोफा। वो बड़ा बड़ा होती? हाँ, बड़ा बड़ा, बहुत बड़ा बड़ा। तुम मेरे को ऐसे इंडिया घुमाती, मैं तुम्हारे को दुबई को सोने की बिस्किट देती, बिस्किट ही बिस्किट। चलो तो पहुँचवाई दिए तो हमार का। पूरा इंडिया घुमाती ऐसे, ऐसे। हाँ, घुमाई दिए अब। अब भाई देखो, हेलीकॉप्टर घुमाई भाई क्या ना है? खबीस के बच्चा, इसमें छत क्यों नहीं लगाती तू? छत अब पैसा ना है, पैसा। छता तो ओकरे ऊपर लगवाई करब। तेरे भाई को मैं दुबई से पेटी पेटी पैसा दी, क्या की उसने? अरे तो हाँ, लाग नहीं, हम पैसा लागत। इसमें पैसा लगती? हाँ, पैसा लागत। कितना पैसा लगती इसमें? अरे बहुत लाग गए, बहुत, हम गिन नहीं पाए कितना लाग। 15-20 लाख लगती इसमें? हाँ, हाँ, और लाग गए, जो घरा धरे उठाए रहन, और लाग गए कुल। ओ खबीस के बच्चा, मेरे को तो चूतिया समझती, एक घास से बनती, घास से। घास से? वो जो तूने खेत में दिखाती ना, हाँ, उसी से बनती। वही बनत थे, तब ओकर बोई। बच्चा, तुम मेरे को बहुत अच्छी लगती, मैं तुम्हारे को ये अपनी आईफोन तुम्हारे को देती। हाँ, ठीक, ठीक। गिफ्ट में देवा ना? हाँ, गिफ्ट में देती है, तुम मेरे को पूरा घुमाती ना, इसलिए मैं तेरे को देती। ठीक। फिर आती मैं दोबारा, तुम्हारे को सोने के बिस्किट ही बिस्किट बेचती। ठीक, ठीक। और घर ऐसा बड़े छपरे की मत बनाती। हाँ। पूरा पक्की छत बनाती, पक्की छत। ठीक। ठीक है, मैं दुबई में चलती। ठीक, ठीक है, चलो तब। तुम्हारा भाई नहीं है। ठीक है, उस दिन मेरे को बोलती कि शेख साहब आती दुबई से, हाँ। काना दलाल। काना दलाल। मैं चलती अब। ठीक, ठीक। चलो, पाई गए, रखूँ मोबाइलियो। दई गए है काना दलाल। आईफोन दई गए है। चलो भैया, न भेज दे हैं, अब चलित बा, पाई गए फोनो।